का हो भैया? कहूँ बाटा हो? ए, बैठे था यार। भैया, ए भैया। का हो? यार, का करत हा तू? सोवत रहे यार। कौनो काम से आए रहे। बतावा। चंदा बाटे? नाहीं भैया, झगड़ा होइ गए रहे यार, चंदा भाग गए अपने नैहरे। यार, चंदा मांगत ही। चंदा मांगत हा? हाँ। केथा के? बिजली के बना तो मतलब फेस कट गया बाटे, वही के मतलब चंदा मांगत ही। अच्छा, हम सोचे मेहरारू के कहत हा, मेहरारू के नाम चंदा रहा यार, हम सोचे नहीं कहत हा। अच्छा, चला ठीक बा, तब 500 रुपये लागत बाटे। 500 रुपये लागत है? मतलब मिस्त्रियो 500 मांगत बाटे। हाँ। तो एक जने के 100 रुपये लाग बाटे। 100 रुपये लागत है? तो अबे पैसो ना यार, एक काम कर जानत हा? हाँ। 10 रुपये बा हमरे लगे, ला बोहनी कइ ले, ओकरे बाद जानत हा? हाँ। 90 रुपये तोरे गूगल पे में भेज देत ही। चला ठीक बा, दे दें भाई। कहिए लाइटी बिगड़ी यार। अरे यार, लाइटी तोका पता नाहीं बाटे? पता ना यार, कलिए सजो से ना आवत है, तबे देखत हा, गरमत रात बैठ के सोवत रहे। हमहू के ना पता रहा, गए ट्रांसफार्मर देखे, ओकर बाद पता लाग में फ्यूज दू ठो उड़ गया बाटे। हाँ। तब चला ठीक बा। चला ठीक है, स्कैनर ले ले, भेज दा। लावा स्कैनर दे दे, अब भेज देत ही ने। ला 10 बोहनी करा, ओकरे बाद जानत हा, 90 रुपये भेज देत ही। ठीक बा। देखा, पहुँच गए हो, पहुँच गए ना? हाँ, पहुँच गए। चला ठीक बा, लाइट बनवा दिए जल्दी। यार, तोका विश्वास नाहीं, खाए लेब का पैसा? ना खाए न लेबा यार, सोवे के ना मिलता है, जानत हा, गर्मी में। अरे, तोका भरोसा ना भैया, साथे चला मेरे घामे घामे, जैसे दौड़े तैसे चला। ना, चला, अब है आवत है ने, ट्रांसफार्मर लगा ना। चला ठीक। चला ठीक बा। ठीक है, चलते हैं। हमसे ज्यादा ना लेस यार, 100 रुपये इतना लाइटिंग बनवाई ना लागत, 500 रुपये लागत ज्यादा लेबा। चला भाई, चलता ही देखी थे।